चाची लक्ष्मी। हाँ दादी, का बाटे? बिटिया, कहा थे माता रानी से सच्चे मन से कौनो चीज मांगा त माता रानी जरूर पूर करत ही। ये बच्ची, आज माता रानी से सच्चे मन से तू मांग लिया। सच्चे मन से मांगबू बिटिया ना, त तुहें जरूर जवन मांगन मांगबू तवन माता रानी जरूर तुहका दइहैं बच्ची। हाँ दादी, लेकिन माता रानी हमरी ताई तो हमार मम्मी बन जाती बस, हमें और कुछ ना चाही दादी। बचपन से माई का प्यार ना पाएन, कम से कम माता रानी का तो प्यार हम पाए जाइत, और हमें कुछ ना चाही दादी। बस हम आपन मम्मी बनाए के रखा चाही थी माता रानी का। ये हमार अम्मा अही, मम्मी अही, माई अही, सब कुछ हमारी अही। ओम जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। ओम जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। हमको निसि दिन धावती, मैया जी को निसि दिन धावती। ओम जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। मैया तोरा मंदिर मई लट से बहरिया, मैया तोरा मंदिर मई लट से बहरिया, लट से बहरिया, फूला छितराया, लट से बहरिया, फूला छितराया। मांग भरा सेंदुरा मई मैया जी से मांगी लाया, मांगी भरा सेंदुरा मई मैया जी से मांगी लाया। लट से बहरिया, फूला छितराया, लट से बहरिया, फूला छितराया। माथ भरी बिंदिया मई देवी जी से मांगी आया, माथे क बिंदियावा मई देवी जी से मांगी आया। मैया तोरा मंदिर मई लट से बहरिया, मैया तोरा मंदिर मई लट से बहरिया, लट से बहरिया, फूला छितराया, लट से बहरिया, फूल छितराया। बाँव भरी चूड़िया मई मैया जी से मांगी लाया, बाँव भरी चूड़िया मई मैया जी से मांगी लाया। से बहरिया, फूला छितराया, लट से बहरिया, फूला छितराया। परे क पायलवा मई देवी जी से मांगी आया, परे क बिछुआवा मई देवी जी से मांगी आया। मैया तोरा मंदिर मई लट से बहरिया, मैया तोरा मंदिर मई लट से बहरिया। सिर पे चुनरिया मई देवी जी से मांगी लाया, सिर पे चुनरिया मई देवी जी से मांगी आया। मैया तोरा मंदिर मई लट से बहरिया। माता रानी की जय, माता रानी की जय। हे माता रानी, हे मोर महतारी, बचपन में तो हमार माई हमका छोड़ के चलिन गई, कबो नाई माई के प्यार मिला बा। लेकिन हे माई, हम तुका अपन महतारी मानी थी, तू ना हमें छोड़ के कहूँ जायु महतारी, तुसे हाथ जोड़ के मिनती करतई, नहीं तो ई तोहार बिटिया जौनिया है, तोरे बिना मरी जाए ए माई, मरी जाबे हम, हम जिंदी ना रह पउबे माई। बचपन में तो माई के अपने छोड़ देहन, उनसे तो हमें कम लगाव रहा, लेकिन ये माई, हमें तुसे बहुत ज्यादा ही लगाव बा। पैदा करे वाली माई से कहा बा कम प्यार मिलत है, लेकिन वसे ज्यादा कीमती माई वह रहती जौन सिए पखिए के बड़ी कइ दिया थी। ये माई, हम तो जब से जानी था तब से तोरन सहारे जीता है। ये महतारी, हमें तो तोहार उंगली पकड़ के चले के बा सब दिन, हमार सहायता किहू महतारी, हमरे जिंदगी में तू ही बाटू हमार माई। नातिन, लेकिन बहुत सुंदर गौनई गायु लक्ष्मी बिटिया तू, बहुत सुंदर। जब तुहार गौनई सुन के हम इतना खुश होइ गएन, तो माता रानी कितनी खुश भई होइहैं। बहुत प्यारी गौनई बा तुहार। हमसे सीखे रहेन। तो हम सीखे रहेन, तो हम कहेन आप नवरात्रि मा माता जी का पूजा करब, तो जरूर अपने माता रानी का ई गौनई सुनाउब हम अपने माई का। तब आज हम अपनी माई का ई गौनई सुनाएन, हमार माई जरूर हमार गौनई सुन के पसंद भय होइहैं। ये भैया हरा बहिनी हरो, आज पहिला दिन हुए नवरातन के। आज हम बहुत मन लगन से माता रानी के पूजा करीत है अपने घरे। तुहू सबई अपने घरे माता रानी के पूजा करत जाया वहाँ। हमरे तरफ से हैप्पी नवरात्रि भैया बहिनी हरा तहे दिल से। आज का वीडियो देखे खातिर भूलत न जाया। ए भैया हरा बहिनी हरो, बहुत बढ़िया मन लगन से सबही देखत जाया। आज का वीडियो बहुत धमाकेदार बनाए ही। आ हमार वीडियो देख के कमेंट कइके जरूर बताया जाया। ये वीडियो से सीख आप सबका कितनी बढ़िया मिली। एक बात और सुन लिया भैया बहिनी हरा, तुसे तोहार बड़की जिज्जी हाथ जोड़ के प्रार्थना करतिया हैं कि यही नवरातम भर में हमका बहुत आगे निकाल दिया भैया बहिनी हरो। हमार वीडियो देखा करा, बहुत मेहनत से बनावत ही तोहार बड़की जिज्जी। जानती है बहिनी हरा भैया हरो? हाँ, काहे नहीं? देख लिया करा बहिनी हरा भैया हरा। अरे हमार पतोहिया बनावत है वीडियो ना, बहुत मेहनत से बनावत है बेचारी, घर के टहलू करे, अब वीडियो ना बनावे। तो या बहिनी हरो, तनिका सपोर्ट कर दिया हमारी पतोहिया के। वीडियो ना देखा करा, पूरा वीडियो ना देख लिया करा, आधा तीहा ना छोड़ा करा देख के। बहिनी हरा, एतरी देर वीडियो रोके खातिर माफी चाही थी। अब आगे का वीडियो देखत जा, मनोरंजन लेत जा। लक्ष्मिया, लक्ष्मिया, या डाइनिया। ए लक्ष्मी, बिटिया आवती हैं, तुअर चाची आवती हैं बहिनी। चल कार वार कइ ले, नहीं तब बहुत बिगड़े। अब आई थी रंडिया, इनका देखा, कुलच्छनिया के, करम जलिनिया के। बचपन में तो अपन माइन खाई के हरामजादी। बैठी बा हियाँ, पूजा परतिंगा करे। अब हमार घर फूके बैठी बाटी है। न जानी कहिया हमारे घर से उच्छिन होई है। जा, रुक जा, अब तोहार बताई ता, घबरा ना। अरे माई रे, अरे चाची, हमार मुड़वा के बरवा छोड़ दिया चाची, छोड़ दिया। चलता ही जवन करे के बा हम कर लिया जल्दी जल्दी। हे मोर चाची, छोड़ दिया चाची हमका, छोड़ दिया। काहे के मारतिया चाची? छोड़ दी, तुका कुछ कही ना। आय, ये चाहतिया, अपने मन का तुका छूट दई दी। जौन मन का तौन हमार तू खोवा, जौन मन का तौन तू बिगाड़ा। तोर बाप महतारी लाके धई गा बा हमारे घरे। जौन तू, जौने पावतिया वो फूंक दियतिया, बर जाता है हमार। अरे चाची, हम का खोए बिगाड़े यही तोर? हम तो कुछ खोए बिगाड़े नहीं ना। छोड़ दिया चाची, छोड़ दिया। हे मोर चाची, हमका माफ कर दिया, जवन गलती भई हुए हमसे। ए पतोहिया, छोड़ दे, छोड़ दे हमारी नतनी का, छोड़ दे कहत ही। या बुढ़िया, तै तो चुप्पिन रहिस, नहीं तो ठीक ना खाया का जान लिहिस। बुढ़ंची, तोहन लाड प्यार के नतीजा आई। हमरे गटई लाग गए बाटी, हमार जिंदगी माटी कई दिहिस। सारे नवरातम भरे में ओम दोम कई के एक डल्लू घिउ हमार हरामजादी खर्चा कई देई। आज के बाद अगर पूजा करे बैठियो तो तोहार मुड़वा काट लियब हम। एका जान लिहू, सारा घिउ हमार जौन तू फूंक दियतिया बर जाता है। बतावा ले, एतना फल फलूट हमार मन से दुलार आ हमारी ताई। खाए की ताई किंचा खाए पी के तंदुरुस्त हुए दिया, हमारा खून नाई ना, कमजोरी भई बाटे। ये हमार माई लाग परे भवानिन का चढ़ावत ही है, अपने माता रानी का। अरे खरीद के लाग चढ़ावा, तो जानी बड़ी बिटिहनी यहाँ, बड़ी तू पुजारिन भई बाटू। ए चाची, हम कहाँ पैसा कौड़ी पाउब, जवन खरीद लाई? हम तो कहन चाचा लावा बाटे चढ़ावे की ताई, यही से हम लाई के माता रानी के मंदिर में धई देन। हम कहन ऐसे चढ़ा दी, सबके ऊपर प्रसाद मलाई ले, और माता रानी का चढ़ी जाए। या चाची, तू प्रसाद समझ के खा लिया सारा प्रसाद, हम एक्कौ न लियब चाची। अब माता रानी के स्थान पे चढ़ गया बा, ले लिया चाची, तू सब ले जा। हाँ, तो जब पैसा कौड़ी ना पाबू ना, तो पुजरैतिन बना बंद कर दिया। जान गऊ, जवन पावा नून रोटी, तवन खाई के चुपे चल के गोबर काढ़ा सरियम परा बाय, बर्तन चौका कई डारा, तो पुजरैतिन बना। 24 घंटा इनके पीछे गार के बनाए बनाए हम घिउ माठा मार मार एक डब्बा घिउ बटोर के धरे रहेन, ओका अब यही आठे नौ रोज में फूंक दइहें, सब बरि जाए। हमरे लड़कन बच्चन का, हमरे मनसेधू का खाए के ता रोटी में लगाए के न रहे, अपने भवानी का देवता चढ़ावे बैठी बाटी। बड़ी हुआँ से आज के बाद देखी ना घिउ के बत्ती बारत, नहीं तो ठीक है ना खाए का, जान ली कुल अच्छनियऊ। ठीक है चाची, जब ऐसन बात है, तब आज के बाद हम तोहार घिउ और फल फलूट कुछो न चढ़ाउब माता रानी का। जवन हमरे रहे सूख रूख, उहे हम अपने माई का खवाउब, लेकिन हम खवाउब या चाची, लेकिन तू हमका छोड़ दिया। आज के बाद हम तोहार कुछो न छुअब। डइनिया, छोड़ दे हमरी नतिनी का, छोड़ दे। जब तोसे माफी मांगती है, तो काहे ना हमरी नतिनी का छड़तीस? बड़ा ना बूढ़ा, बहुत तू नतिनी वाली करे लागियो। तोहरा तुहू से हम निपटब, चिंता ना करा, या बुढ़ांचाओ, तुहू कम काट के नाई ना। तू का तम दू चार रोज खाए के ना देबे ना, तो अपने आप तोहर दिमाग के बत्ती खुल जाई, तब तू सुधर जाबू। घबरा ना। अरे जतना खवावत नाहीं ना, ओके दूना तो तै मारी डारतिया से हमका। चाहे खवाओ और चाहे ना खवाओ रे कुलच्छनिया त डइनिया। देबी तबो हमका एक रोटी बनाए के, तबो तोरे रोटी से ना अघाब और ना देबी तबो हम भूखी रहबे। ऐसे अच्छा ना खाई तोर, तबे ठीक बाई रे। तै अपन खाई ले। आ बर्तन घर भर में छितरा बाटे, जाए के मांज डारा, सारी टहल कई डारा, त बैठ के हियाँ पूजा परतिंगा करा, पुजरैतिन बना, जानी गयो। अरे लक्ष्मी बिटिया का ओकर चाची केतना सतावत बाटी, बड़ी निर्जली करमजली औरत बाय भाई। आन के लड़का के कौनो माया नाय ना, कि कौनो माया हुए, केतनी मासूम बच्ची बाय। हमका आपन महतारी समझती है, लेकिन ओकर सहायता ना कर पावत है। ये बिटिया, चिंता ना किहू, तोहार सहायता हम बहुत जल्दी करब, अवश्य करब बच्ची। तोहार अन्याय जरूर, न्याय जरूर करब हम। जौन तोरे साथे अन्याय हुअत है, बिना न्याय के मानब ना। ये बिटिया, घबरा ना, तोहार महतारी जरूर अइहें तोहार न्याय करे। लक्ष्मी के चाची, लक्ष्मी के चाची, एक लोटा पानी लावत हो, पियास लाग गया, काम पर से आवत ही। लिया हने लिया जी पानी, गोहार लगावे लागत है हरदम। अरे ले आओ लक्ष्मी के चाची पनिया, लाओ लाओ, पियास बहुत जोर लाग गया यार, मैं के लाओ पी। बात बताई, आज के बाद हमें लक्ष्मी के चाची ना कहा, समझा कि ना? नहीं तुका पानी एको लोटा ना देब, एको गिलास ना देब लाइके। उहे करमजली सत्यानाशी लाग दे तुहे पानी, समझा कि ना? यार, काहे तू लक्ष्मी बिटिया के एतना जरत हू देख के, काहे गुस्सात हू? अब देखा, लक्ष्मी बिटिया धीरे धीरे बियाहे लायक होती हैं। अब उनका बियाह कइके आन के घरे पठावे के बाय। अब उनका बियाहे गौने के हमें तियरज करे के बाटे। कहूँ अच्छा लड़का देख के बियाह कौन कइ दी। भैया भौजी जब से खतम होइ गए, तब से अपने ऊपर, सबके ऊपर तो जिम्मेदारी लक्ष्मी बिटिया का आइ गए। बिटिया जाती हैं, जब तक बाटी करत हैं, खाती हैं, उतना तोहार कइ देती हैं, इतना खाती हैं। हाँ, हाँ, उतना जाए लगिए सब बटुअरे जइहें, जानता है? अपने गेदहन के कबो नाव न लइहें। भाई भौजाई के गेदहन के इतनी माया बाटे, इतना उनका माया मोहब्बत करिहें। ए यार, नहीं के तू बिना मतलब के गुस्सात हू, जानती है? हम अपने सब लड़कन का मोहाई थी। देखा, लक्ष्मी बिटिया सबसे बड़ी अहीं, और गेदहरे हैं, वो सब छोट हैं, सबका मोहाई थी हम। यक्के तसमान सबसे तोने प्यार करी थी, जानती है? हमरे लगे दुर्भाव वाला कमी ना है, ना दुर्भाव वाली बकतई हम करी। ई बतावा हमें, जौन भौजी के बियाहे के चीज रही ही, भौजी खतम भई, सारी चीज तुमका देहे न धरे का, चीजिया धरे बाटू कि नाय? ना धरे ही, काहे का? यार, नहीं के लक्ष्मी के बियाहे में कौनो सामान कम होए, नहीं कुछ कमे देसी होए, तो उनके अम्मा का चीज बरन आटे, भौजाई के हमरे, उनके बिटिया का बियाह होए, अपन वहीं बदलाए देबे, बेच खोच के रुपया पैसा अपन जौन बियाहे गौने में लागे, जौन लगाए देबे, नीक के बियाह कइके अब बढ़िया नीके घरे पठाई देबे, बड़ मनई खिया दान दहेज दई के। उतना हमार भौजाई अपनी बिटिया का दई के गई बा, जानती है? ऐसे फ्री में ना बियाह करे के ताई कहि के गई बा कि जौन तू हमरी बिटिया के अपने अलग से रुपया लगा के बियाह के हा, उतना अपन जगह जमीन दई गई बाटी, धन दौलत दई के चली गई, चीज बरन दई के चली गई, का हम उनके बिटिया का की बियाह ना नीक के कइ सकित? तोहरे गलत सोच यह लक्ष्मी के चाची, हमार नाय ना गलत सोच। हमार तो गलत सोच हइये बा, हम तो तुहे कुल घरन का जहर देती नहीं, हम का कहिया तुहे नीक कहेनी। जा, आन के गेद गेदहरक ताई तू अपन घर दुआर, अपन लड़का बच्चा का माटी के तरे मूंद दिया, तो जा उनकी बिटिया का पुआ खा खूब। का करे के बा हमका? चला ठीक बा, तोहार दिमाग अबहीं सही नाहीं ना, हम जात ही अपन कार करे, जब तू दिमाग तोहार ठंडा होए तो बतायू। बड़े जोर पियास लाग रही ससुर कहे का। हरे राम राम, अबहीं जीव जुड़ाइ गा किंचा भाई। उछिन्नी काटे के हेरे से पहिले लावा देखी तो कहूँ ठिकुआई केहू से, लक्ष्मीया लायक कहूँ घर वर हुए, देख के कराए दी बियाहवा। नहीं तो जतनी हमरे जेठनिया के चीजिया बाय उछिन्नी काटा, सारी जेवरिया वही लक्ष्मीया के बियाहवा मा सब दई दे, बेच बिकिन के जो रुपया पैसा रवागे सब लगाए दे, और जौन रुपने लगा चार पैसा धरे बा, उहो फूंक दे, बर जे हमरे गेद गदहा के तान तो कुछ रही न जाई। यही जान लिया सारी जायदाद वही भाई के बिटिया के पीछे फूंक दे। का बताई ए भैया हरो, बात तो हकीकत या, जितना हम अपने भैया के बिटिया से प्यार करी थी, जितना वका मोहाई थी हम वही लौंडिया का, उतना हम अपने लड़कन का नाय मायाई। का जनी काहे वही लड़की से हमें बहुत ज्यादा ही लगाव है। काहे से कि हमार भैया खतम भए है, मरइ लागे तो कहिन, "या भैया, हमरी बिटिया का ख्याल रख्यो।" हमार भौजी मरइ लागी तो कहिन, "या भैया, अब हमार बच्ची तोहरन भरोसे बाटी, तू ही हमरी बच्ची के महतारी आया, तू ही बाप आया।" हमार भैया भौजी हमरे हाथे सौंप के गा है आपन बिटिया, तो काहे न वही बिटिया के हम ख्याल रखी? का एतना एतना जमीन जायदाद घर दुआर केहू दूसर ले? हमरे त लड़िका बच्चा लेइहैं, हमहीं त दई के गा हैं, त का हम अपने भाई के बिटिया के तरफ नाय कइ सकित? तू ही बतावत जाया भैया बाबू हरो कि नीक के घर बर दिया के कहूँ हम अपनी बिटिया के बियाह नाय कइ सकित वही लड़की के, कि कहूँ ठिकाने से देख के कइ दी। हमार मेहरारू इतनी खराब ही है, इतना देख के जलत है वही बिटिया का कि हम तुसे काउ बताई, बहुत जलनखोर मेहरारू बाय। काहे चटकीला जीजी, त जौन लड़िका बतावत है ठीक ठाक बाय, बढ़िया बाटे घर के मनइयो करे। हाँ, हाँ, बहिनी, ठीक बा लड़िकवा, थोड़ा मोटे दिमाग के बा, पागल बा उ लड़िकवा, जानती है? अउ ओकर महतारी कहत बा, चाहे जस लड़की हमें मिल जाए, हम कउनो दान दहेज न लेब ओसे। अउ बहुत बड़े घरे के लड़िका आए, जानती है? बड़ा मनई के घरे के बेटवा आए, बस खाली पगले के वजह से उ सोचत बा, कउनो ऐस लड़की मिल जात कि हमरे बेटवा का ख्याल रखत, हमें दान दहेज ना चाहिए। तब तो हमरे लक्ष्मिया के लायक बाय बहिनी उ लड़िकवा, दानो दहेज से फुर्सत मिल जाए, हमार रुपया पैसा बच जाए। पागल पागल है तो रहते ना, वैसे हमसे का मतलब बाय? बियाहवा कई के पठाई दी, अपन जौन मन कहे तवन करिहैं, है नाही तो। ठीक है, जब तू शादी के हाँ कइ लेती है, तो हम जाए के लड़का वाले से बताइ देबे, ओकरे महतारी बाप के लड़का से, कि एक लड़की बा, लड़की है सुंदर मुंदरिया है, ठीक या है, गढ़न सूरतिया है, बस खाली दान दहेज न दइहे कुछु, और बियाहवा करिहैं। हाँ, चटकीला जिज्जिया का बताइ दिहु कि भाई हम दान दहेज न दे पाउब कुछु, अब सिर्फ आपन बिटिया झूर झार पठाउब। ठीक बा बहिनी, फिर जा तू अपने घरे, हम जाई वही लड़का घरे संदेश हटवाइ दी, जवन है फोन ओन कइ के बताइ दी, और ईमानदारी करत हुए तो कइ लिए कि बियाहवा कराइ दीन जाए फिर। हाँ बहिनी, पूछ के बताइउ अच्छा हमका, जात ही फिर हम अपने घरे। ये लक्ष्मी के चाचा, जानता है? यह घुंघुटाही के दिमाग आज कहाँ से पूरब से पच्छिम घूम गा बा, हमरे समझ में ना आवत बा। लक्ष्मी के चाचा कहती है, बड़ी खुश से नजर आवती है। ए, काहे बगलिया के मुँह घुमा लिहा हो? तू ही से कहत ही, सुनते नहीं। बताओ, बताओ, का बात सुनत ही? का कहा चाहती है? जानता है, लक्ष्मी बिटिया के ताई एक ठे रिश्ता बड़ा सुंदर आवा बा। कहत बातचीत चलावे और बियाह गवन कइ दिए। है ओकर खानदान ठीक है कि रिश्तवा आवा बाय? आखिर लड़का वड़का सही है? जब तक सब कुछ सही ना हो, तब तक हम लक्ष्मी बिटिया का बियाह ना करबे, जानती है? लड़का के बाप महतारी बहुत बड़ मनई है, जानता है? अरे कौनो हम उ ना समझ के बतावत ही, नीक अपने ही समझ के बतावत ही, भले गुस्सा आई थी देख के करी थी, लेकिन इतना हमरे परसों ताप ना होइ गया बा, लक्ष्मी बिटिया के लइ जाब कहूँ बहाई दिया बा। कौन है, जैसे तोहरे भाई के बिटिया, वैसे जेठौता के बिटिया, हमारा तो बिटिया आयु। अपने समझ के हम बताई तहार रिश्तवा। बाप ओके प्रधान है, बड़का बेटा ओके सरकारी नौकरी मास्टर है, रुपया कौनो चिंता ना, पूरा अगट डिबाई रुपया ओकरे। इतना बढ़िया तू रिश्ता लइके आई बाटू, तो तनिका लड़कवो के बारे में हाल चाल बताई दिया। लड़कवो तो कुछ करे के चाही कि घर में वो कोंदल निकलत है। केहू केहू कमाए के आजकल के जमाना में भाई भाईवा केहू के देते ना है। जानती है, लड़कवा का करत है, इहो बतावा हमें। देखा लड़िकवा में तो भाई कुछ कजा है, ज्यादा नाई ना, मुला घरा परिवारवा सब कुछ बढ़िया बा, जानता है? इका तो सुने ना, घर मिले तो बर अच्छा ना मिले, बर मिले तो घर अच्छा ना मिले, तो का दुइनो ना नीक लागे? धनौ रहे और लड़िकवो अच्छा रहे, अब ओकरे धन दौलत अहै, तब तो हम कहत हई लड़िकवा किंजा वैसन होए, कजहिला होए तो कवन दिक्कत है? अपन लक्ष्मी बिटिया राज तो करिहे वही घर में जाए के। कजहा बतउबू ओका कि रिश्ता लइके आइन यहाँ तू? हाँ, रुका बताइत है, लड़िकवा थोड़ा मोटे दिमाग के बाय, जानिया, और कौनो कजना लूल लंगड़ नाई ना, थोड़ा लड़िकवा के जौन है दिमाग कम बाटे, और का लड़िकवा खराब बाटे? धान दहेज बा, तना घर दुआर बा, कहूँ उनका दूसरे के खेत में लौनी बिनिया नाई करे के बा। अरे लड़िकवा नीके रहे, तो जुरतई से आन के खेत में लौनी बिनिया कटिहे जाए के, तबो तना सही रहे। जौन तू बतावत है, हमका गर्रात है। ए हरामजादी, तोर दिमाग खराब बाय, यस तोर अकिलिया पे माटी पड़ि गए बाय, ना तोका जान पड़त बाय। ए बउरहे के साथे तू बिटिया के बियाह करावे चली बाटियो, ई बियाह हम करब ना, चाहे जवन होइ जाए, जानती है कि नाय? दाने दहेज चाहे जाई पगले के साथे हाथ पकड़ा के चला आई अपनी बिटिया के। तोहार तो दिमाग पर, तोहार तो बुद्धि भरिष्ठिन भय बा, दिमाग के मट्टी परिन गए बा, वैसे तू हमहू कह दिया तो बाटू का, ई कबो ना हो सकत। हम लड़की के शादी ना करबे अपनी, भले गरीबे खिया रहे, लौनी बिनिया करके खाए ले, लेकिन जौन है हमार बिटिया कोई बड़मनई खिया ना जाए पगले बउरहे के घरी, जान गऊ कि ना? नहीं करता है या बेटवा, ईमानदारी ना किहा या भैया, नहीं तो ई हरामजादी लइ जाए के हमरे नतनी के बुअर दे, पगले बउरहे के साथे जिंदगी माटी कराए दे। लखा, अतरा चिल्ला जिन, जान गया कि नाय? इतना हम पागल ही नाय ना कि लइके जाब हम लक्ष्मी का बुअरिया कोनो पगले सूदे सांगड़िया के हाथे कया आउब। उन्हीं कह दिया के हिय रे ही। ओकर बाप कहत रहा लड़का के, भले हमार लड़का कुछ मोटे दिमाग के बा, लेकिन अपने लड़का के नाम 10 लाख रुपया जमा के यही। ऐसे ना न हमार लड़का। तोहार बिटिया चाहे सारी जिंदगी बैठ के खाए, तब कहूँ भीख मांगे ना जाए के रहे, जानता है? आपन नीके समझ के देखे ही। तू हमका गोर्रात बाटा, यस घर हियरे लगबा ना, तो सारी जिंदगी तोहार उमिर बीत जाए, मोछ दाढ़ी मूड़े के बार सब पाकि जाए, तबो न पउबा। जानिया, जितना बढ़िया घर, जितना बढ़िया ओकरे घरे के मनई बाटे, हम कहत हई, बकचही करत है ये। अइहे तो देख लिया कितना बढ़िया ओकर सास ससुर बाटे, ओकर महतारी बाप कितना बढ़िया बाय। बात करत है ये, बतावत है, पगले के साथे बियाह करत। अरे, इतना पगलियता ना है ना, थोड़ा हल्का मोटा दिमाग बा बस, जान गया? हम कुछो जानी त नाय, जान गयो कि नाय? हमार लक्ष्मी बिटिया जब तक ईमानदारी ना करे, तब तक हम बियाह के ताई हामी ना भरबे। समझ गयो? पगले बउरहे के साथे हम लड़की के शादी ना कराऊ। ये चाचा, लड़ाई ना करा चाची से। आखिर कुछ अच्छा तो देख के चाची हमरी ताई हेर के उ रिश्ता आई बाटी। ये चाचा, केहू अपने गेद गेदहरा के ताई खराब नाय सोचत, नीके सोचत है ये चाचा। तो चाची जहाँ देख के आई बाटी, हमें मंजूर है। जहाँ तो सबे प्यार से हमका कयउबा, हम वहीं जाए ताई तैयार है चाचा। लड़ाई झगड़ा ना करा केहू हमरी ताई। अरे या लक्ष्मी बिटिया, सुनत यह हरामजादी का कहत यह, कुछ मोटे दिमाग के बा लड़कवा, तू कैसे ईमानदारी करती है बच्ची? ओका नाही कह दिया। हाँ ये नातिन, मानियो ना भाई बियाहे का बच्ची हो, तोरे जिंदगी के सवाल बाटे, धने के ऊपर ना जा। ये दादी, ये चाचा, हमें धन दौलत ना चाही, हमें तोहार सबका प्यार आशीर्वाद चाही। तो सबई हमें आशीर्वाद दई के पठवा, अपन प्यार दुलार दई के पठवा कि जहाँ रही हम अपने हिम्मत से कमाए खाए सकी, चाहे हमार पागल रहे, चाहे बौराहा रहे। कुछ चाची अच्छा देख के कई के आई बाटी, देख के आई बाटी। जब चाची देख आई बाटी तो हम नाही ना करबे। ये चाचा, बियाहे का, जैसे हमार महतारी महतारी आए, वैसे हमार चाचू हमार माई नहीं। जानता है चाचा, तो हम चाची के रिश्ता देखा ठुकराउब ना, हम बियाह जरूर कर लेबे, चाहे हमें जैसे मिल जाए, हमें कौनो ना न चाचा, हमें आशीर्वाद दिया कि हम घर में जिंदगी अपन बिताए सकी बस। कहा, ये बिटिया, जब तुहें ई रिश्ता मंजूर है, तो ठीक है बच्ची, तोहार बियाह कराइ दियब, हम तुहें पठाइ दियब। जा ये बच्ची, हमार आशीर्वाद है, जहाँ रहू तू खुशी खुशी रहू, नीक से रहू, करू खायू है घरे, जैसे हमार सबके हरदम मान सम्मान, कबो उल्ट के जवाब ना दिहू, वैसे अपने सास ससुर के सेवा किहू, कबो उनका उल्ट के जवाब ना दिहू, अपने आदमी के सेवा किहू, सब केहू के सेवा किहू ये बच्ची। चाचा, तू चिंता ना करा यक्को चाचा, हम कबो होइ सके तो शिकायत के मौका हम ना दियब तुहें सबका। हमरे ससुरे से कबो ओरहन आइ ना सकत कि हाँ तोहार बिटिया ई गलती केहे बाय। जरूर से जरूर यतना करब चाचा कि कबो तू सबई शिकायत ना पउबा हमार। ये दादी, काहे रोवतिया तू? रोवा ना दादी, नहीं तो हमहू रोउब अब्बे। ये नातिन, हमका छोड़ के चली जाती है, हमार घर छोड़ के चली जाती है, हमार घर सून कइ देबू आज नातिन। अबहीं तक रहत रहू, तू ही तो हमार एक ठी सहारा रहू नातिन, लेकिन अब हमें एक लोटा पानी के दे, के हमका पूछे कि ना दादी तुम्हें काव भा बाय, काहे बैठी हउ? ये बिटिया, जा, जहाँ रहो खुशी खुशी रहो बच्ची, जा। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मयके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले, ससुराल में इतना प्यार मिले। ये चाचा, यस ना कहो चाचा, नहीं तो हम बहुत रोउब तोरी ताई चाचा। काहे के तू हमारी ताई इतना रोवता? ये बिटिया, छोड़ के हमका तू चली जाती है। आज तक तो तू हमार बिटिया रहू। भैया भौजी हमरे भरोसे तूका छोड़ के गए रहे। आज तू हमका छोड़ के चली जाती है बच्ची। का करी, तोहार बड़ी माया लागत बा बिटिया। अच्छा रोवा ना, जा दिया लक्ष्मी बिटिया का खुशी खुशी, जान गया कि नहीं? रोए रोए सब जने अघुआ दिया तहाँ बेचारों का, जाए ना देते अब मुड़ उड़ पिराए रास्ता में। ए डार्लिंग, डार्लिंग, चला, चला, तुका बहुत प्यार से राखब हम, डार्लिंग हो। हे भगवान, यह लड़का के बोल सुन के तो हमरे बुखार धरत है। हमरे समझ में ना आवत बा, हमार लक्ष्मी बिटिया यह लड़का के साथे कैसे जिंदगी बितइहैं। ई हरामजादी न जानी कहाँ देखी आई गई। ई तो चाहती नहीं है कि हमार बिटिया दर दर भटके ठोकर खाए। छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन। हाँ अम्मा, का बात है? कहत ही ना छोटकी दुलहिन कि लिया नौलखा हार हमार बूढ़ा हमका देहे रही, मुँह देखउआ, तब हम ई हार धरे रहेने। हम कहेन जब हमरे छोटकई बेटवा के बियाह हुए तो छोटकई पतोहू के देबै मुँह देखउआ। या दुलहिन, ई हार लिया धइ लिया, एका जैसे हम अबहिल सिरज के धरेन, हमरे बूढ़ा के हार आए, ऐसे तुहू सिरज के एका धरे रहू। ई हमार हार अब समझू, आए? ई जान लिया कि दुई पुस्त होइगा, तीसरी पुस्त तोरे लगे जात है। या दुलहिन, जैसे हम एका सिरजन, वैसे तुहू सिरजियो, तुका मुँह देखाई दीत है। कहा अम्मा, जब तू प्यार से दियती है तो हम नाही ना करबे। हाजत रखियो दुलहिन, ए हारे के। रे मोरे रामवा, जब हमार बियाह भवा हा, त बूढ़ा हमका 500 रुपल्ली के मुंदरी देहे रही। जब आज हमरे देवरऊ के बियाह भवा त भवा पागले सिर्री के, वनकी मेहरारू का नौलखा हार देती हैं। बताओ ले, सोने के, जैसे जान पात हम इनके पतोहै नहीं रहेने। छोटकई पतोह केतना मानत जानत ही, हमका यक्का नहीं। रहा बूढ़ा, घबरा ना, तुमका हम बताउब। अच्छा हे अम्मा, हम जात ही हार अपने रूमे में धइ देबै, हम जात ही माता रानी के पूजा करे। अब पूजा कई के तो वही लागे हम आउब, तो खाना पानी बनाउब घर में सबकी ता नाश्ता पानी। आय अम्मा, हम अपने नैहरे माता रानी के पूजा रोजे करे जात रहेने, तो हमें माता रानी के पूजा करे से न रोका अम्मा, हम माता रानी के पूजा करे जाब। दुलहिन, तुहे के रोकत है बच्ची? तू जा माता रानी के पूजा कई के, तब आवत वही लागे घर के रसोइया वाला काम संभारू। ए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया। का आय अम्मा? हमका बलायू? कहाँ डूबी रहू बहिनी? ना सुनियो गोहराएन। अरे, कहूँ ना अम्मा, बतावा काहे का गोहराई हो? पतोहिया, कहत ही छोटकी दुलहिन त गई मंदिर मा पूजा करे, तब तक चलतू तुही चहिया वहिया धरतू बहिनी, बन जात है। तब तक अउती फिर दुलहिन खाना वाना बनउती। अच्छा ठीक बा अम्मा, जात ही। ई बस समय बा अच्छी, बाजी मार दी, कौनो न कौनो चाल कइके छोटका फंसावे के बाय। हाँ नाही तो। शादी के कुछ दिन बाद। ए अम्मा, तोहार छोटकी पतोहिया रोजे पूजा करे जात है कि कहूँ घूमे जात है? बहिनी, घर से बताए के इहै जात है, जाइत है अम्मा पूजा करे। अब का जानी कहाँ जात, ओकर भगवान जाने, वही माता रानी जाने कहाँ जात है। ए अम्मा, चल तू देखा त जात कहाँ जात है, तोहार छोटकी पतोहिया पूजा करे जात है, कहाँ जात है? चला, जब ऐसन बात है, चला देखा जाए। या बड़की दुलहिन, चला देखी त कहाँ जात है, रोजे पूजा करे फुरे जात है, झूठ है। ये बच्ची, तू पूजा करे जाती है, हाँ? हाँ भैया, ऐसा ही तो नवरातन चलता है ना, हम जात ही माता रानी के मंदिर में पूजा करे। बच्ची, तोहरे चाचा बड़ा जोर बीमार हैं, वह वहीं हैं, चला बलावत हैं, का जानी का करे ताईं। और जौन है, चल तू तनिका मिल ले, तू कहीं हमरे बिटिया बा, वहीं बाटे, जा बलाए दिया, वहीं किंचा देख ली, तो तू इनका बड़ा मयान है। कहाँ बाटे भैया, चला देखी त हमार चाचा। चला हमरे साथे तो बताई बच्ची। ठीक है भैया, चला। कहाँ बाटे हमार चाचा? बलावत हैं, बीमार है बहुत जोर। अरे भैया, कहाँ बाटे हमार चाचा? देखात नाई ना। अरे यार, काहे इतना घबराती नहीं यहाँ फिर? ना तोहार चाचा देखात हैं तो। तू ही तो हमका रोज मिले के ताई यहीं बलावत रही हू। देखा, हमका देख के भड़कू न जान गऊ। तू हमसे इतना प्यार करत हू, कहिया से तू हमसे मिलत यह। अब आज हमका देख के तू भड़कत यह। देख, आपन इज्जत संभाल के पीछे रहा, एका जान लिहा। इतनी सुनसान जगह पे हमका लइके आया झूठ बोल के, कहत हा चाचा बलावत हा छिन्नी काटू, तू हमका चूतिया बनाए लेहे बाटे। चुप्पे मारे चला ही जाया बस। यार, तू ही तो वादा केहे रही हू, ई नौलखा हार हमका दइके गयू, कहू लिया लेहे रहा, कहियो हमहू तू भाग चला जाई। तो आज उ समय आवा बा ना, चला भाग चला। कहिया अब तू चलबू बतावा? अब हमसे सबर नाय होता है यार, नइके जान गऊ। अउ पागल पुगुल मनसेधू आपन छोड़ा, चला हमरे साथे राज करबू राज, जानती है? हाँ। बतावा, तुमका ई हरवा की दिहिसी, कब पाए हो तू? अरे यार, भुलाइ गयू, तू ही तो देहे रहू हमार करिया जा, मिले आवत रहू तो। देख लिया बूढ़ा, देख लिया, जौन तू आपन समझ के आपन कीमती नौलखा हार दे देहे रहू। आ देखा, तहार पतुआ हियाँ राजलीला मनावती है दूसरे के मनसेधू के साथे। तहार पागल बेटवा, उ पसंद नाय ना इनका। जानती है, अगर उ मन के होते, तो दूसरे मनसेधू के लगे ना अउती हियाँ मिले। तोहसे बहाना करत ही रोजे रोजे, हम जात ही पूजा करे, पूजा करे, पूजा करत ही है या पूजा हुअत है। दुलहिन, हमसे गलती होइ गई, चला तो बताइए कहे जुल्फाही कहे। अरे हे, या जुल्फाही सत्यानासिनिया। अरे सासू अम्मा, तू आई गयो, भले आई गयो सासू अम्मा। देखो ना सासू अम्मा, ये हमारे हार का जानी कहाँ से पाई गए। हमका कहत हा तू चला हमरे साथे, झूठ बोलत है अम्मा, हम कुछ नाई कहे यही। हाँ, हम आई गएन तोहार काली करतूत देखे। हमारी माई, इहे तोहार काली करतूत, ये जौन मोटके कोट पैंट वाले के हेरे यहाँ, जान गऊ? अच्छा, हमार बेटौना पागल रहा ना, यही से हमार बेटौना तोहरे पसंद नाई ना। अरे, नवई कहे हो तू बियाहवा, का करे बियाहवा करे लागी हो? जिंदगी माटी करे त हमरे बेटौना के सथवा की हो? नौलखा हार तुहका मुँह देखाई देहे रहने कि देहे रहने तुहका बेचै का? बतावा, जौन लाइके अपने यार का दैके राजलीला मनावत यहाँ हियाँ। बतावत यहाँ, जाइत रोज माता रानी के पूजा करे, नवरातम चलत है, नवरातम पूजा करत यहाँ ये। अरे अम्मा, हम तो कही था एक दिन घरा लूट के लइके चली जी। हमार कहा मानो तेका लइके के नैहरे का आवा। हे अम्मा, हमार यकीन काहे नाई मनतू अम्मा? हम गलत नाई ना, हम पूजा करे रोज जाई थी, अपने माता रानी के मंदिर में पूजा कई के आई थी। ठीक बा, जब तू रोज मंदिर में पूजा करे जात हू, तो वह मंदिर के पुजारी तो जनते होइहैं तुहका कि हाँ, मंदिर में पूजा करे आवत है लड़की रोजे। जौन ठाई आरी बगल होइहैं, अरसाद परसाद वाले, वहू तो जानत होइहैं कि हाँ, ई लड़की आवत रोज पूजा करे मंदिर में। चला, मंदिर के सामने चला, हुआँ पता लागे। हे अम्मा, जब तोरे विश्वास नहीं ना तो चला, चला मंदिर के सामने चला, हम माता रानी से पूछवाई देबे। हम झूठ ना बोलित है। हम गलत नाई ना। हे अम्मा, हम फुरै कहत हई, हम रोज पूजा करे मंदिर जाई थी, हम मंदिर से पूजा कइके आई थी। हम एका नाई जानती, ई मनई कहाँ के आए, ई कैसे हार तोहारी नौलखा हार, जौन तू हमका मुँह देखाई दे रहे हो, इनके हाथे कैसे आवा, हम ई हम नाई जानित। अरे ये सासू अम्मा, हमार यकीन करा, यही हमार माता रानी। हम यही माता रानी के स्थान पे रोज पूजा करे आवत रहने। हम झूठ ना बोलित है सासू अम्मा। अच्छा, तो यही तहार माता रानी यही? यहाँ तो पुजारी पुजारा केहू केहू हइये नहीं ना। जैसे तू झूठ, वैसे तहार माता रानी झूठ। हम तो जनती यही झूठवा बोलत यहाँ तू। ए सासू अम्मा, तू तो बहुत विश्वास किहू अपनी छोटकी पतोहिया का ना। देख लियो राजलीला, का करें, पागल मनसेधू पाए रही, दहेज के ताई बियाह की, धन देख के, धन लइके भाग जवैया रही, मनसेधू छोड़ देवैया रही। ये माता रानी, हम तोसे विनती करत ही हाथ जोड़ के, हमार अन्याय करा माई, हमार अन्याय करा। हमरे इज्जत के साथे कीचड़ उछाला जाता है। हम कब्बो गलत नाय रहेन, न कब्बो गलत केहेन, न कब्बो गलत करित है, लेकिन तबो ये माता रानी, तू तो हमार माई अहू, तबो हमार मदद नाय आज करतिया। ये माता रानी, अगर हमार आज अन्याय न कियो, तोरे स्थान पे हम अपन मूड़ पटक के न मरि गए, तो तू कहू ये महतारी, आज हम घरे न जाब, एका जान लियो। तोहार कसम खाए के कहत ही कि हम आज यही तोरे स्थान पे अपन प्राण त्याग दियब, लेकिन आज हम अपने घरे न जाब। अगर हमरे आज इज्जत पे कीचड़ उछाली गा तो, हमरे इज्जत पे दाग लाग गा तो, तो जान लियब कि माता रानी तू झूठी है, झूठी, तू कुछ नहीं ना, तू हमार कबो ना मदद नहीं कर सकतू। हमार जिंदगी भर एक तपस्या, तू आज हमार एक क्षण में हमें झूठ कह दू एकदम से। हमार बिटिया हमरे स्थान पे आए के रोवती है। इतना हम निर्दयी होई गए कि अपनी बिटिया के आंसू हमें ना दिखाई पड़ती है। हे भगवान, आज हम अपनी बिटिया के ताई कुछ न कहेन, तो जान लिया कि हम झूठ ही झूठ। ये बेटी, तू रोवा ना, रोवा ना बच्चा, ये पुत्री, रोवा ना। हमार बिटिया तो हमार बचपन से पूजा करत चली आवती है, लेकिन हम अपनी बिटिया के ताई कुछ न कहेन, बिगर हमार पूजा के अपने मुँह में एक जल के बूंद ना डारत। इतना हम अपनी बिटिया के ताई आँख मूंद लेन। ये बिटिया, तू रोवा ना, आज तोहरे दुख के घड़ी कटे वाली आई गए, एकदम आई गए, आगे आई गए बिटिया, तू परेशान न हुआ, आज हम तोहार एकदम से दुख काट दियबे। अरे राम हो, ई तो हमार गटइया का जानी कैसे दाबी जाती है। अरे दैया रे, अब तो लागत है बचब ना। अरे माई रे, ए मोटकी बचाई ले। अरे दैया रे, अरे मोटकी पकड़। अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, करहिया टूट जाती है, मुड़वा फूट गया, आँखिया देखाई नाहीं पड़त बा। अरे राम हो, अरे सासू अम्मा बचाई लिया, अब का करी? अरे ददई रे दादा, ई तो हमार टंगरिया फाट जाती है। अरे राम हो, अरे माई रे, अरे केहू बचाओ हो भैया हराओ, अरे केहू बचाओ जल्दी से। अरे माता रानी, हम जानत ही तू ही क्रोधित भय बाटू हमरे ऊपर। अरे माता रानी, हमें माफ कर दिया, जौन भूल चूक भय होए, हमें माफ कर दिया महारानी, हमें माफ कर दिया। अब हम अपने पतोह का इतना घिनौना इंजाम कबो ना कहब, कबो ना लगाउब। या माता रानी, हमें माफ कर दिया। माता रानी, हमहू का माफ कर दिया। हम ही अपनी देवरानी का फंसाएन उल्टा जाल मा। हम ही ले जाए के वही आदमी का अपनी देवरानी का हार देहेन। हम ही फंसाएन, हमें माफ कर दिया महारानी। आज से ऐसी गलती कब्बो न करबे, कब्बो हम कब्बो सपने में न सोचे महारानी। माफ कर दिया मोर महतारी। अरे ये माता रानी, छोड़ दिया महारानी, हमार टंगरिया अब ना खींचा, तूरी ना डारा महारानी, तूरी ना डारा। उ तो हम सिखाए से उ हार के चोरी केहे रहेन, हम सिखाए से हमें दीन गा रहा, तो हमरे साथे हमका कहा गा रहा है, ऐसे ऐसे वही लड़की के साथे किहो, तो हम किहेन, नहीं तो हम ना करित महारानी, हमें माफ कइ दिया। आज के बाद केहू इंसान हमरे साथे कहे, यस करम कइ दिया, तो हम कब्बो न करबे। हे माई, हमें माफी दइ दिया, हम तुसे माफी चाहित ही, आज के बाद यस गलती कब्बो न करबे। ठीक है, जब तोहरे सबही अपनी अपनी गलती पर कायल हो, तो हम तोहरे सबका माफी दीत है। ए देवी मैया, ए माता रानी, ए जगजननी माँ, हमसे जितनी भूल चूक भई हुए, सब तुहसे हाथ जोड़ के माफी माँगित ही महारानी। जितनी हम अपने पतोह का सताए होई, कुछ कहे होई, वकरा ताईं माफी माँगित ही माई। हमका माफ कइ दिया महतारी, आज के बाद हम अपने पतुआ का कुछ न कहब। हमार पतुआ साक्षात लक्ष्मी बाय हमरे घर की ताईं। उ देवी निकली, निकलेन तो हम सबही खराब, जौन अपने पतोह के परीक्षा लेहन माई, हमका माफ कइ दिया। हे जगत जननी माँ, हमका माफ कइ दिया महतारी, हम तुसे हाथ जोड़ के विनती करत ही। हम ना जानेन हमार बहिन यस देवरान के ऊपर लाछन लगाइन जौन हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमार बूढ़ा इनका मुँह देखाई हार दइ दिहीं, वही से हमरे जलन पैदा होइ गई महतारी। लेकिन आज के बाद हम अपनी देवरानी का कुछ न कहब। ई तो साक्षात लक्ष्मी निकरी हमरे घर के महतारी। लक्ष्मी बिटिया, अब तो चुपाई मार लिया बच्ची, अब काहे रोती है? देखा, तुहें जतना जने कष्ट देहे रहे, सबका कष्ट मिला, सबका अपने अपने गलती के पश्चाताप भवा, सबही माफी मांग लिहिन तुहसे, आ सबका तू माफ कइ दुहू। ये बिटिया, अब काहे के रोती है बच्ची? ए माई, कहाँ चुपाई मार ली? तू तो हमका छोड़ के चली जातू, हमरे लगे कहाँ आवत हू? बिन माई के बिटिया हमें कइ दियत हू माई। आज देखतिया, आज हमें मनई काव से काव कह दीस। ये माई, हमें ना भुलाता है। बिटिया, जा, तोहार पति घर पे तोहार इंतजार करता है बच्ची। जानी बिटिया, जा ये बच्ची। ए पति का तोहरे सबही पागल बनावत रहा, उहे पति तोहार सरकारी नौकरी पाई गवा। एसडीएम बनि गा बाटे तोहार पति। तू एसडीएम के मेहरारू कहलउबू। ये बिटिया, चिंता न करा, रोवा ना, जब तक तोहारी ये माई बाटी, तब तक तुहें कौनो चीज के दुख न हुए। तू हमार बिटिया यहू, केहू और के हुआ तो कौनो बात नाई रही, लेकिन तू हमका आपन माई समझतिया, तो तू हमार बिटिया यहू, तोहार रक्षा करब हमार फर्ज बनत है। ए बेटी, तू रोवा ना। के बाद हम तुहें दुखी न देखी, खुशी देखी बिटिया। जब जब तू हमरे मंदिर में आयु, तब तब हंसत आयु, और अबकी अपने आदमी का लइके आयु। ये बच्ची। ठीक है माता रानी, ठीक है। अबकी हम अपने आदमी का लइके आउब माई, तोहरे स्थान पे जरूर लइके आउब तोहरे दामाद का। ये माता रानी, तोहार दामाद अइहैं पहली बार तोहरे घरे। ये माता रानी, तू तो हमार मम्मी है ना, तो तोहार दामाद तो है हमारे आदमी। हम जरूर आउब लइके तोहरे दामाद का। हाँ बिटिया, तू हमरे दामाद का लइके आऊ, बस हमार दामाद है। लेकिन ये बिटिया, तू एक दाईं हंस के माता रानी की जय बोला। बोल दे माता रानी की जय, बोल दे अम्बे मैया की जय, शेरा वाली मैया की जय, शेरा वाली मैया की जय। हाँ त भैया बहिनी हरो, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। एह वीडियो से सीख आप सबका का मिली, उहो कमेंट में लिख दिया जाया बहिनी हरो, भैया हरो। और वीडियो रोके खातिर माफी चाहित ही, फिर मिलब अगले कोनो नई कहानी के साथ। तब तक के लिए भैया बहिनी हरो, बाय बाय, राम राम। त हे भैया बहिनी हरो, हमारे तरफ से हैप्पी नवरात्रि। जात जा सबही अपने अपने घरे में नवरात्रि मनावत जात जा, माता रानी के पूजा करत जा 9 दिन। जवन मंगबा सच्चे मन से जरूर माता रानी तोहार सबके पूर करिहैं, जैसे हमार पूर करिहीं। देखा हमार माई हमार पूरा मांगन पूर किही ना, वैसे तुहू सबही बहिनी हरो भैया हरो सच्चे मन से भगवान के पूजा करबो ना, त भगवान के लगे दियर बाय अंधियर नाई ना, अंधियर कबो नाई भगवान देखती। त माता रानी हमार कबो हमका गलत नाई कही। तब आजो हमें गलत साबित नाय होए दिही। देखा, हमार अन्याय किही ना। तो या बहिनी भैया, सच्चे मन से पूजा करा, माता रानी का मनावा। देखा, तोहार सबके मुराद जरूर पूरा करिहैं, जैसे हमार मुराद पूरा किही, हमरे आदमी का ठीक कइ दिही। देखा तो हमार आदमी नीक नीक होइगा, एसडीएम बन गा। अब तो हम एसडीएम के मेहरारू कहलाउब ना। हाँ बहिनी हरो, केहू बिना जाने सुने अपनी अपनी पतोहन पे लाछन ना लगावा करा, पहिले जान लिया करा, समझ लिया करा, तबे कुछ कहा करा। हमहू से गलती होइगे, देखा अपनी पतोह का का से का कहि देहन, लेकिन चला माता रानी से माफी मांग लेन, माई हमार माफ कइ दी हमका।